मोटका ई भैंसिया, एका चाहे जेतना नहवउबू रहे करिए, सुंदर होइ जाए का जानी कहाँ से। अरे देखे में तो बढ़िया लागे, बढ़िया चमकाई लागे अपन भैंसिया। मनई देखिहैं तो कहिहैं, हाँ, ये देखा के के भैंसिया फलाने के बढ़िया, केतना साफ सुथरी देखात बा, बढ़िया नीक के। जेतना सेवा पाती करबा भैंसिया के, ओतना ज्यादा दुधावा दे, हाँ। अरे मोटका, केतना सेवा पाती कइ दिए भैंसिया के। सबेरे से दुई दाईं शैम्पू साबुन लगाए के नहुआयन, अबहीं तक और तुमका तसल्ली नाहीं ना, और कहती है नहुआवा, रगड़ रगड़ नहुआई का जानी का, मोटका। अब ई गोरू भैंस का नहुआवे धोआवे वाला काम हमसे ना होइ पाए, हाँ। कैसे ना होइ पाए तुमसे? कैसे ना होइ पाए? गोरू भैंस के सेवा पाती ना करबा तो और का करबा? का खटिया बैठे बैठे ओलरे ओलरे थोड़ा खाए के मिलत है? इहो नाहीं कि कहूँ काम धाम करे जाए के बा, इनका के दियर होती बा। जब काम धाम नाहीं करे जाए के बा तो यही गोरू बछरू देखे के पड़त है। का हम है अकेले ना कुल घर टहलिया कइ दियब? ये तो कहा एक ठी है भैंस बा, यही दूध दूध बेच के कुछ घरे खर्चा पानी चलत बा, नहीं तो ऐसे रहते भूखे पियासे। अरे भैया, ई मेहरारू जंजाल से तो भाई हम एकदम परेशान होइ गए है। ऐसे बढ़िया तो भाई वही बम्बई में रहन सही रहन भाई। अपन 12 घंटा काम करत रहन कंपनी में, ओकरे बाद मजे जौन मन कहत रहा बनाए खात रहन। ये घरे तो भाई एकदम जान लिया नरक बा नरक। कहिए से तो प्लान बनावत है बम्बई जाए का, अबहीं तक तहार प्लाने नहीं बना। अरे चुलबुला क माई, प्लान तो बनावत है, लेकिन का बताई अकेले कैसे जाई हम? केहू सथुआ मिल जात तो चला जाइत हम, बढ़िया रहत। दुइ तीन मनई रहित तो आराम से कमरा का भाड़ा वाड़ा होइ जात। बम्बई में अकेले रहब बहुत मुश्किल बा सार, जेतना कमाई ना होए पता चले, ओसे ज्यादा भाड़ा किराया चला खर्चा होइ जाए। अरे तहार बस वह कहे वाली बात ही बा, और तो तहार बम्बई जाए के कौनो नाई ना हमें लागत बा। तो तुहे कौनो सथुआ मिली है ना, तू जाबा बम्बई कमाए। बस यही घरे वही खटिया पड़ा रहबा, और कुछ काम धंधा तुहे नाई ना। अरे तो का करी मोटका, कहूँ काम मिले तब तो काम करे जाब। अब न नौकरी मिलत बे कहूँ सार, न कुछ कहूँ काम ही नहीं मिलत है। ऐसा ही फारम भरे रहे नौकरी वाला चार ठवर, वहम सारे फेल कइ दीन। ए भैया, ऐसा है नौकरी में जान लिया एकदम फराडे चलत बा सार, बिना घूस पाती लेहे सारे कौनो काम ना होए वाला बा। अरे कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने दिशा में? हाँ, कौने दिशा में लेके चला रे सुखवा, कौने दिशा में? अरे हम त चले परदेस, हम परदेसी हो गए। अब छूटे अपना देश, हम परदेसी हो गए। ए हो, देखा चुलबुला क बप्पा, सुखिया छेदी काका हमें यहाँ बम्बई बम्बई जाता है कमाए का। हाँ, चल सुखे बेटा, चल, चले रहा जल्दी जल्दी सारे। अरे हाँ, तो इन्हन पूरा में यहाँ बम्बई बम्बई जाता है सारे कमाए का। अल्लाह, बढ़िया मौका बा, हमहू इन्हन साथ निकल जाई। अरे रुका ओ सुखे भैया, रुका, रुका, रुका। अरे अब का होइ गया यार बनवारी, तू है? हटा, भागा जाए दिया, हमारे सबका बहुत लेट होत बा। अरे रुका यार सुखे भैया, कहाँ जाता है जल्दी आन? अरे हमहू के ले चला भैया, चला, हमहू चलत है साथ तोहरे। अरे बनवारी बेटवा, तू कहाँ जात है यार? हमरे सब काम से जात है। हाँ छेदी काका, तो हमहू चलत है बम्बई राजू, काम हमहू करब का, वैसे घूमत थोड़ो। बम्बई? अरे बम्बई के जात बा यार? का यार बनवारी, झूठा ही तू दिमाग खराब किहे, यहाँ के बम्बई जात बा? अबे यार बहाना ना बनावत जा, दुइनो जने जाने जानत है कि बम्बई जात है कमाया। रह जा, रुका, हमहू चलत है साथन में, चला। तीन जने रहा जाए तो कमरा वमरा ले लिया जाए, भाड़ा वाड़ा कम पड़े जाने। अरे जा भैया, जब कहत है बम्बई वम्बई ना जात है हो, हमारे सब काम से जात है भैया, काहे परेशान हुअत है? छेदी काका, तू दिमाग ना चलावा जा, जा। चला, जहाँ जाता, हमहू चलता है। अरे, हमें चूतिया बनावता है, जाता बम्बई कमाए, दुइनो जने निकरा है। सारे गठरी वठरी लेके ऊपर से बहाना बनावता है। हाँ, छेदी काका, ले जा हमरे चुलबुला बप्पा का, बहुत दिन से प्लान बनावत है बम्बई जाए का, बम्बई जाए का। केहू अगुवाई नहीं मिलत रहा, सथुआई नहीं मिलत रहा। चला बढ़िया बा, तीनों जने रहबा, एक ही घर के बढ़िया रहे, खाए में, बनावे में, रहे वहे में सब आसान रहे जाना। अरे यार दुलहिन, का तुहरे सब झूठा दिमाग खराब किहे, यहाँ जब कहत है बम्बई वम्बई ना जात है, हमरे सब कामे से जात है। वही एक ठी काम मिला बा, है जात है, हमरे सब लेट होत बा बहुत, अब जाए दिया, हमरे सबका दिमाग ना खराब करा जाने। अरे काका, जाब तो हमहूँ सथवा यार। तू इतना मौका से भेटान है यार, चला तीनों जने चला जाए राजू, बम्बई में एकदम हम गा ही रहा है, चला कमरा वमरा देवाई दिया। ये छेदी काका, ई बनवारिया तो सार मूड खराब कइ दियत बा एकदम। ए चुलबुलांग माई, देर ना कर, जा हमार बैग वैग ले आ तो, कपड़ा रख दे तीन चार सेट, दतुन वतुन सब रख दे, जा, जा जल्दी लेके आ। हाँ, साइकिलिया रोके रहा चुलबुला बप्पा, हम लाई गेन, लाई गेन बैगिया। अरे हमारे चुलबुलवा के पापा जाले बम्बैया कमाई, बम्बैया कमाई है, बम्बैया कमाई है, रुपया खूब ढोई ढोई लाई है। अरे बगलिया बनवारी भैया, साइकिलिया छोड़ा, जाए दिया हमरे सबका। रुका यार सुखे, हम बैठा आगवा, फिर चला, का हम रोका थोड़ा भाई। हाँ, बस, होइगा काम, सिस्टम, सीट मिल गया, जाना। ए बनवारी भैया, कहाँ तू आइके बैठ गया आगवा? आजू साइकिलिया अब्बे ना हमार जवाब दइ दिए, तीन तीन मनई बैठत हा। अरे, ई बनवारिया सार पगलाइ गा बा का? अरे, दिमाग चलि गा बा का? ई सार अंटा संटा काम करत बा। हाँ, लिया चुलबुला बप्पा, ला आन बैगिया। हाँ, ला, ला, चुलबुला भाई। ए, छेदी काका के पकड़ा दे, वही पीछा पकड़े रही है। हे लिया छेदी काका, लिया पकड़ा। अरे, ई बैग सैग कहाँ हमरे ऊपर लाद दिहे दुलहिन तू? कहाँ पठवत है बनवारी के, कहाँ जात है? ये दिमाग इनके खराब होइ गवा का? अरे छेदी काका, जहाँ जात है तोरे सब वहीं जात है चुलबुला बप्पा। बम्बई कमाए और कहाँ? अच्छा जा, अब निकरा सुखे भैया, देर ना करा। हाँ, 4 बजे ट्रेन आवत है बम्बई वाली। हाँ, चल सुखे बेटा, चल, चल, मार पैडिल हन्ना ऐसे, पहुँच जल्दी से स्टेशन, चल। अरे सारे सुखा, हियाँ काहे रोक दिहिस रे साइकिलिया? हियाँ केतना बिकट गंधात बा, कचरा हियाँ फइका बा ढेर सारे। चल सारे हियाँ से जल्दी, स्टेशन वाला रोड हो सारे, हरिया बा, हियाँ कहाँ लाया साइकिलिया? भैया, हमरे सब अपने स्टेशन पे पहुँच गए। हाँ, जा हो बनवारी, जहाँ तुम्हें जाए क होए कमाए, हमरे सब यहीं कमाई थी। का यहीं कमात है? अरे यार, का बात, दिमाग खराब कहे आया छेदी काका तू। चला यार, जल्दी नहीं ट्रेनिया छूटी जाए तो गड़बड़ा जाए मामला सब। जा तू अपन ट्रेन पकड़ा जान्या, हमरे सबका यहीं गाड़ी चलत है। ए, हियाँ का करे आइ गए यार, दुइनो जने एकदम पगलाइ गा है का? पगलाए सारे तू गा हा बनवारिया। अरे सब यही काम करी थी, नगर पालिका में काम लगवाए है। ए कुल कचरा ये गाड़ी में भरे के रहत, बस होइ जात, हमरे सबके 500-500 रुपया दिहाड़ी मिल जात मजे से। का? ई कचरा फेंके वाला काम करत है तोरे सब? हाँ, हाँ, बनवारी बेटवा, अरे, दुइ चार दिन से हमरे सब यही लागे है। हाँ यार, छेदी काका तो ई गठरिया में का लइके जात रहे, हम तो कहीं बम्बई कमाए जात है। अरे, ई गठरिया में कपड़ा है, फटहा पुरान वह, अब पहिर के कमवा करा जाए, फिर जात के फिर नवा पहिर लिया जाए। हाँ भैया, अरे बड़ा मस्त काम बा हो। हम तो कहत हई तू ज्वाइन कइ लिया, 500 रुपया दिहाड़ी मिलत है, बढ़िया। ओ तोरी ऐसी के तैसी सारे, हियाँ नरक वैसे बूड़त बा, हियाँ काम करब तो सारे हम मरी जाब। सारे हम बीए, एमए, पीएचडी पास है, ये सारे तू हमका ई कचरा फेंकावे वाला काम करवाबा हमसे, तोरी ऐसी के तैसी। अरे जा हो बनवारी, जा, जा, कहूँ सरकारी नौकरी आपन हेरा जहाँ जाए हेरे क होए। अरे ऊ पीएचडी करे हैं, 4 साल से देखत है ऐसे सारे, अबहीं एक्कौ नौकरी नहीं मिली। पीएचडी करे हैं। अरे नौकरी नहीं घंटा मिले है ना, का जाने छेदी काका, इनके बीए एमए सब घुसरी जाए, सरऊ बुढ़ाई जइहैं, नौकरी कबो नसीब ना होई। अरे 4 साल में पचासन पेपर दिहिन, अबहीं तक एक्कौ पास भए? मैं तो लागत बा छेदी काका, ई सार बनवारी वैसे नकल वकल मार के सार पास होइगा होए, तुक्का मार के, हैं? आवा जा सारे कुछु नहीं। का कहा सारे सुखऊ? अरे बीए एमए पास है, पूरा जिला टॉप के रहन हम अपने टाइम में। अरे रे सारे फटाफट बोल सकी थी, सारे अंग्रेजो हमरे सामने फेल होइ जइहैं। सारे कहत है हमें कुछ ना आवत, तोरी ऐसी की तैसी, अनपढ़ गंवार माई सारे, अरे ऐसे वैसे सबका समझत है। अरे महाराज माफ करा, हमें माफ करा, गलती से हम कहि दिहन, जा, जा अपन अंग्रेजी झारा जहाँ झारे क होए। जा तू अपन सरकारी नौकरी हेरा, हमरे सबका हमार काम करे दिया। हाँ चल सुखा, चल जल्दी ले कपड़ा पहिर ले पुरनका, चल काम पे जुट जा। हाँ लावा काका लावा, निखारा गठरिया खोला। अच्छा छेदी काका, पूरा हो 500 रुपया दिहड़िया मिलत है। अरे अब कहाँ जाई यार, हम तो कहत हई हमरा वहीं लगवा देते यार कमवा, तब ठिकाई जात। हाँ? अरे अबहीं तो मार भौकाल मारत रहे कि हम पीएचडी करे हई, जिला टॉप करे हई, सरकारी नौकरी करब। अब का हो, हाँ? आइ गया औकात पे? अरे छेदी काका, छोड़ा उ सब यार, जनते है मजबूरी बा, ऐसा है त कहूँ काम धाम ना मिलत बा, लगवा देहो हमरा यही नौकरिया, कुछ यार जुगाड़ होइ जाए खर्चा पानी का। देख लिया भैया, एमए बीए पास वाले अब खचरौ फेंकिहैं।